छीड़ दिबाऊ, का करी? बड़ा परेशानी है, लड़कनो नाई है, लड़के कमाए गा हैं। पटीदार सार देख के जरत है हमेशा, सोचत है कि बस इनका एक खेती वैसे परा रहा, हरदम हिस्सा हैसियत खातिर सार मरा रहा था सार। ए! उठ! उठ सारे! उठ खेते में से उठ! का भाई? ए, काका हुआ भले भतीज होई, मारे बाबा बद्द से गिर जाओ। अरे तो सारे हम मरबे रे। पहले बताओ सारे, जब कहे रहन खेत बोए नहीं जाई तो काहे खेतवा बोवत है? बताओ काहे तो बोवत? सारे सींचे रहे तो वो समय नहीं बोल रहे। मना के रहन तब बब्बा मार भहरा जाबा जुड़ता है। रुक जाओ, हमहूँ लाओ पर ये लागत है। का लइके अइबे? बात है, चढ़ाई का लइके अइबे सारे तै? का लइके अइबे? का लइके अइबे पहले बताओ। जौन हमरे होई तौन हम लइके आए मिलब। जाओ तो है जो उखाड़ सा पारो, उखाड़ सा पारो, जाओ। लड़के ना आए हैं तो यही ना तो तू मजबूरी फायदा उठाओ का तो। मजबूरी तोहार बपंसी वा का हमार के जबरदस्ती बोलत हो? तोहार जब वही तोहार खेतवा। कहीं के हिस्सा नहीं मिले का करती मौके मा चलत बा, तू काहे जबरदस्ती आज करत हो जौन काम पाओ जब तो? सींचे रहे तो खरीदाई तो नहीं कह रहे हो। सींचे रहो तब मना किहे रहन कि नहीं बोई जाए। तो हम बोई। भाई देखो पैसा खर्चा किए तो। बोईबो? हाँ, बोईब हम। बोईबो? हाँ, हम बोईब। बा मार अरे तो तुम्हारो हम लेके आई थे, रुको। जाओ लेके आओ। हाँ, लेके आई थे। लेके आओ। हाँ, लेके आओ। अरे ऐसी कैसी करो? आओ। ओए। आओ, ये। अरे, आओ, आओ, अब हम चलो, खा। हाँ, हाँ, आओ। ना, तू चलबो। हाँ, आओ। अब देखी। तू है गई मारे, हम छोड़ नहीं। आओ, अब बताई था। भागो। हाँ। कितना भगबो? अबे, आ गए के? कितना भगबो? अरे, कितना? अरे, ऐसी तैसी करा। अरे। जब तक पाइबो, तब पहले जबरदस्ती बोलबो। अरे, तो हम छोड़ब ना ये। हम छोड़ब ना। जब तक पाइबो, हम तो छोड़ब ना। ये खेतवा मार डाला। अरे, मार के चलो। दबाई लो तो ये मर जाबो। अरे, ऐसा कैसा? इस सब तो हार, मने क्यों खाए? जबरदस्ती भाई। जबरदस्ती। जबरदस्ती भाई। अरे दादा हो, अरे दादा हो, अरे ई सारे अकेल जार के मार दीस। अरे दादा हो, अरे, अरे, पुरनिया आदमी जार के मारे है। तू हम चल सही, अब चल सही, FIR कराई है। हाँ, अब देखो, जो चाहे अब हम जौन है तौन बनवाए जा, तू जे कमल का बला हाँ, लेके आ। बजाई था। जा। हाँ। जा बला लेके आओ। यार बहुत मारिस। चल भाई लड़िको के लेके आई था। और गड़ासा जरूर लेके आई। वही बेव संगरिया गड़ासा लाई। तो फिर बात सब न हम बताई थे आज। उनका खबर नहीं था लड़िको के लेके आई। अपना तो अइबे करत। आज दुश्मनवा के सारे के आज बेवो ले ली और जौन है गड़सो ले ली आज। आज जौन है सरऊ का आज हम बाल देब वही के खेतवा में बालब। ए झिनका, झिनका रे, कहाँ गए? यार आ, यार आ, बिया उठा, बिया उठा तो। ला तो बिया वाला लेके आ जल्दी तो। चल, चल लेके चल तो। गड़ासा ले ली, तसला ले ली, चल। चल तो आज जौन है भैया, आज है बहुत मारिस है हम मैं। ना भैया, बहुत मारिस। आज न, आज ऐसे बाल वैसे के हाथ वाले का। ये बोटी बोटी काट देब। भैया, आज न बोटी बोटी काट देब हम। ना जाना थे, हमें बहुत मारे ना, पटक पटक मारे, हाँ। ऐसे कौनो गलती है, किहे हो? कौन गलती हो? खदिया छीटत रहे ना भैया। का करे छीटे के रोके कर हम रहते हैं। अरे तो का करी हम कहन? अरे वाले जल्दी से जल्दी वो। लाओ, लाओ, वही तो। ए, गड़ासा पकड़। हाँ। पकड़ गड़ासा। और ताने रहे। ऐसे वही है। ऐसे भोकहा ले दिया बाज। हाँ। लाओ, पहले ही। मुट्ठी कौन है? मुट्ठी कौन बोई? हाँ। कौन हो मुट्ठी? हाँ, ये हो। ए भैया। भैया। हाँ। अरे तनिका हम थक गए ना। अरे पकड़ो, पकड़ो। चला, चला, हम गड़सवा हम ले, आज जब आ गए ना, आज वो नहीं है, ऐसा चुस्तवा उनका बेचब अलग और पचौनिया बेचब अलग हम। हाँ। छेड़ दे भैया, छेड़ दे, छेड़ दे भैया, पुरानी आदमी है भैया। भैया, आज जो आए गए, आगे पीछे हम ना तो लाग है भैया। हाँ, के आए गए, तो आज वही लेके काटब हम। ढंग के काटब, ऐसे काट, कच, कच काटब। मनबो नहीं? मनबो नहीं? हाँ। आज फिर आइयो। गड़ासा लेके आओ। हाँ, गड़ासा लेके काट देब गटइये, तोहार गटइये काटब। नहीं मनबो? नहीं मानब। वो हमें मार दिए रहे हो, हम तो आज हमहू डरना है, करियक तू ऐसे गिरी एक लहा से। हाँ, तो चलो गिराई दे हम आज। तो आज तू रखो, हाँ। हम चलते अपने भाव वाला लेके जा आए। बुलाए लाओ, चाहे जगह बुलाए लाओ। हाँ। आज काट दे वैसे, काटब वैसे, वैसे बोटी बोटी काटब हम। चल भैया, आज जो आए गए, ऐसे काटब, ऐसे, ए! ऐसे, ऐसे काटब, ऐसे। कटबा? कटबा? हाँ। रुक जा, रुक जा, बहुत, बहुत, बहुत। हाँ? कैसे हाथे से रुक जा तो भैया, लठिया तनिका लाओ तो भैया। लाओ, लठिया लाओ। लठिया लाओ तो। लठिया, अरे, मार, मार, लाओ। लठिया। हाँ, तोरे से लाठी लेके आए हम। मार, मार खरती आए हो। ले जाई। तोहरे सब लाठी लेके आए हो, हम मारा खाती। वही, वही। तोहरे सब पता, हैं? मार ले, मार ले। तोहरे सबका हम बाद में देखब भाई। अब मार काट कहाँ गया दादा? हाँ। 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 मर जाई लागत बा। हाँ। मरे भरे पाई गई है। हाँ। बताओ, हमारे खेत में गेहूं बोई है। आ, चलो, आओ। अब जात है, मरे भरे। जात है, FIR करब। भाई, भाई, फिर उस पर आओ। हाँ। जात है। ए, जाबा। हाँ। फिर जाबा। हाँ। ए, जाबा। हाँ, हाँ, हाँ। जात है। चलो भैया, मरे चलो, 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 चलो। हाँ, FIR करब जरूर। यहीं रुक गए हो। आओ, चलो, चलो। बचा जरूर। उल्टा टंगवाई दिया अब। उल्टा टंगाई। अरे दादा हो। साहेब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हो? अरे साहेब, बहुत मारिन है। कौन मारला साहेब? अरे साहेब, बहुत मारिन। आधा घंटा वह मारिन, आधा घंटा वह मारिन, दोनों मिला के। काहे के मरला है? साहेब, खेते खरते। का भइल है? खेतवा हम बोवत रहे हैं। केकर रहा? रहा तो अपने दूनो जने रहा, पटीदरो रहा, हमरो रहा। तो? जब सींचत रहे तब नाहीं तुम्हें बोले रहा। तो हमके बोलना तो नहीं, वन नहीं, वन नहीं, वन नहीं। हाँ। तो हम कहे कि बाबू हम सींचे है बोइब। हाँ। खाद छीटत रहे तब आधा घंटा में मारी। खदियो छीटत के मरना? हाँ। फिर का भाई? और फिर जब बिया लेके गए बोए तो आधा घंटा फिर वहाँ मारी। मना करत रहा कि ना बोआ। अब 1 घंटा बताओ साहेब, इतना महंगाई में 1 घंटा मारे हैं। 1 घंटा मरना? हाँ। मार के लौटा देना। बहुत मारी ना साहेब, अरे देहिया भर पिरात। कैसे आइले है ते? साहेब, पैदल आवत है। पैदल आवत है? हाँ। कहत हवे कि गेड़ासा लेके खेते में गई लाली, आ फिर मरना है, लौटा देना है, तो इतना मरना है, हाँ, और तो साहब। ते पैदल आवत हवे। हाँ। हैं? हाँ, साहब। चलो, बेजागार तो यही हवे। अरे साहब, 10 किलोमीटर तो है। और 10 किलोमीटर तो पैदल आवत हवे। तुम नाहीं साधन पाए तब चला आए पैदल। चलो, झूठ बोलत हवे। काहे साहब? मार के कहत हवे कि खेतवा में लौटा देला, और फिर कहत हवे 10 किलोमीटर पैदल आवत हई। चलो, झूठ बोलत हवे त। नाहीं साहब, झूठ नाहीं बोलत है साहब। हमार लड़कवा रहा, लड़कवा मने बगलिया एक चला गए, वो तो मने बच गए, लेकिन हम रहन, हमें मार के सुताए देन वहीं खेते में। अकेले पा के मार के लंबा कर देना। हाँ। खेतवे में। खेतवे में। ढेलवा सब फूट गई। सब, अरे वैसे गील पनी में सब, हाँ, ढेलवा पट्ट दे फूट जाए। लथार लथार के मर लेना। बहुत मारी ना साहब। मर जावे के रहल तोर तो खेतवा में, तो कैसे जी गइले? मार के लौटा दिया ना, तो वही खेतवे में मर जावे के रहा है। तो साहब, टाइम नहीं रहा ना मरे का। अरे साला तो झूठ बोलत हवे। नहीं साहब, झूठ नहीं बोलत साहब। झूठ नहीं बोली। अच्छा, नाम लिखा दे, जा, आ हम पंचम के पकड़ के लावत हई। हाँ साहब। पंचम और जोकर, यही दुइ जने रहे। दुइ जने रहे? हाँ, नहीं तो नहीं। खूब मारलन। अरे बहुत मारे। जा, नाम लिखा दे, जा। ठीक। अरे 500 रुपया दे। अबे पैसो दे। अरे साला, FIR सुखे लिखाई जाई। अच्छा साहब, अब हम मोबाइल मरवाए देब। उ दोनों के पकड़ के लावत हई। हाँ। अबे फोन करत हई। हाँ। वो करे एक बार वो जो मेहरारू चोरी हो गई ला। हाँ, हाँ, भाग गई ला, कि चोरी भइल ला। हाँ। हाँ। त वो आइल हमरे पास। अच्छा। तो ओकर नंबरवा हमरे पास बा। एक बार गाड़ी ओकर चोरी हो गई। हाँ, तो एक महीना चला के क्यों लाग दे दिया, लेकिन मेहरारुआ चला के कैसे दी? अरे मेहररुआ ना चला के देली, हम गड़िया चला के देली पकड़ के ना। अच्छा, अच्छा, साहब, हाँ। बुड़बक हवा का? नहीं, नहीं, साहब। फंसावे के मन बा। साहब, एक काम किहो। का? दू दू ठो 500-500 का और नोट दे दिया। हाँ। ओकरे बाद उनके सबका पाँच पाँच लाठी मारे साहब। बस, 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 इहे तो चाहत रहा। हाँ, साहब, हम पैसा दे। देबे? हाँ, पैसा हाँ, दे। ठीक बा, त जा। हाँ। अब ही ना बुलावत हई। ठीक है, ठीक है, बुला रुकल रहा, रुकल रहा। तेरे सामने बुलावत हई। हाँ, बुला लियो साहब। हाँ। नहीं, हम चला जाई। ना, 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 रुकल रहा। ना, ना, आवा तो शर्माए। अरे, शर्माइहे कैसे? मारे हो ना? हाँ, मारे हैं, मारे हैं। तोरा के मरले हैं ना? हाँ, साहब, हाँ। रुक, नंबर पंचम के बा हमरे लगे। अच्छा। मिलावत हई। हेलो, के बोला तारा पंचम? हेलो, हाँ, आवा थाने पे आवा। वो जोकरा के लेते आई हा। सुनला? आ जल्दी से आवा। हई, हई चनाहवा बैठल बा, मरले हवा तू लोगन। आवा जल्दी आवा। आवा गाल लाल करो तानी, आवा। ए जोकर। हाँ भैया। अरे वो थनवा पर से फोन आ रहा है, चलो साहब बुलाए हैं। थनवा पर से फोन आ रहा? हाँ, चनाहे थनवा पहुँचा है। अरे हम साहब थनवा जाइए FIR। अब चला गए तो का कीजिए, चलो आओ चली। चलो देखा जाए कुछ हो गई, मारा गई बा भाई, गलती भई बा। अरे बाबा, आए नहीं ये सब है। फोन कैली है ना। डर के मारा ना आया ना, ना, आएगा, ना आए तो गड़िया, गड़िया। नमस्ते। सर, नमस्कार। आ गई। आ गए, आ गए। नमस्कार, नमस्कार। बुलावा जरा साहब। हाँ, बैठा। बैठा है ना, बैठा। कौन बैठा? ए, बैठा। लगे तो नहीं बैठा। हाँ, ओकरे बैठा। हाँ यार, बैठा। ये बताओ, मल्ला है? अब साहब, उन्हें कुल पूछा जाए, कुछ बताए ना। ये बतैला था कि मार के खेतवा में लेटा देला है। पंचम और जोकर दोनों जनी मरला है खेते करती। हम बोए गई लाली, अई लोग मरला है, बहुत मरला है। अरे साहब, मारा गए हो तो यहाँ बैठा रहते। साहब, बहुत मारे हैं साहब। कहता, देखत रहो, सामने कहता। पूछा गया कैसे आइन है? पैदल आवा है। तो वापस देख लीन जाए कि देख मार जाई। ना, ना, वो तो हम बुझली हैं कि 10 किलोमीटर से पैदल आइल है। अब मरला के बाद कहता कि लाठी लाठी मरलन है, पैरवा फेंक देलन, खेतवा मरलन, मेड़वा मरलन, सब जगह मरलन है। अरे साहब, 2 घंटा मारा गए हो तो ये यहाँ आवे लग रहते। कहता 2 घंटा मरलन है। अब अगवा से मरलन कि पिछवा से मरलन, कैसन मरलन, अभी तो हम ना देखली ना। साहब, गड़ासा अपना ले गए रहे, धरे रहे। हाँ, कहत रहल कि गड़ासा लेके गई लाली, अब अकेल पड़ गई, ना मार पैली। हम कहा, साहब, तू ही तो गलत कैले है, गलत है ये कैल, गड़ासा लेके गई, केसवा एकरे पे लागू होता। निपटावा जा साहब, निपटावा जा, का? साहब, हम बोइब। बोइबे? हम बोइब, बोए आए हैं ना। जा, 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 तो रिपोर्ट तो लिख लेता रही। लेकिन साहब, जौन कहे, उतना कह डाले। हाँ, जौन कहले कोरा। हाँ, वो का कह दियो। हम पैसवा। को दी, आज कोरे सामने पैसा काटा रे, डंडा डंडा मारा। नहीं, नहीं, साहब, अब हम लड़को मारवा दी। जाता ही साहब। जा। बोलिए मत, जाके बोलिए। साहब, ढेरे जात है कि लड़कवन से मरवाए देत है, वही लड़कवन से झगड़ा करे। लड़कवन से मरवाए बेकार है। वैसे कहबे तो गोड़िया डंटा डंटा मार। सुना। हाँ साहब, बता। तू लोग, ठीक है? अरे साहब, दो चार लाठी तो गलती तो होएगी साहब। हाँ, मरला है। तो कह देली है कि साला बेजाय तोरे है। काहे कि तू पैदल अइले है, कहा तारे कि इतना मरलन है, साला पैदल तो ना आया, मरलन ना, तू झूठ बोलत है। आ गड़ासा लेके गइले तो बेजाय तोरे बा। तो साहब, कुछ ले दे के काम खत्म कीजिए। तो दा ना 5-5 हजार, दा, जा जोता बोआ। हाँ भाई, जाई खेतवा में ना, मार के गाड़ दिया सारे के खेतवे में। आई है हमारे पास, जोन होके हम देख ले। ठीक है साहब, ठीक। जा। साहब, फिर तो कुछ देख पड़ी, जब देना नहीं पड़ेगा, बेजाय करोगे, कोतल करोगे, पैसा नहीं लगेगा। जैसे आप कहा तो मार के खेतवे में गाड़ दियो, तो फिर आखिर तो हमरे कागज करबा, हम कह देब कि वो तो हमार काम है कि मरिहा। हाँ? ठीक बा साहब, पैसा दे दी। और ईमानदारी नीचे। हाँ, ईमानदारी के नीचे, हाँ। दिखाइए मत। ले साहब, हाँ। लेकिन अब की सम्हारा जाई कोनो बात। सम्हारा जाई साहब, हाँ, खेतवा में हम लोग बोई। हाँ, जा बोई, हाँ। हाँ। बोलत ज्यादा ना करी, हाँ। हाँ। हाँ साहब। जा, जा, ठीक बा, जा, अच्छा। जा। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। जा करिहा।